हो बेदर्दी दगा देकर चले गए, बेदर्दी दगा देकर चले गए। हम तो सो रहे थे खोल के किवाड़, हम तो सो रहे थे खोल कर किवाड़, बेदर्दी धोखा दई के चले गए, बेदर्दी धोखा दई के चले गए। वाह वाह बनवारी भइया, बहुत गजब, बहुत गजब, एकदम छाई गया। तू काव जाने ह निरहू कि हमरे अंदर कला नाय ना? अरे कला तो हमरे अंदर बचपनई से कूट कूट के भरी बा, बस हम देखाइत नाय सबका। ए तो भइया कलेबाजी में हमहू पीछे नाय हई, न हुए तो कहियो कंपटीशन कराई के देख ला। अच्छा त ए कलाकार, आपन कला देखाया बाद में, पहिले ई बतावा कि बुकवा सुकवा लागे कि नाय? अरे हम तो कब से इंतजार तहार करती हई, हम कब से यहीं आए के वल्ला हई कि अब आवे मोटकी, अब आवे मोटकी। पूरे गांव भर के मेहरारून अपने मर्द के बुकवा लगाए दी, मुला तहार कहूँ अतय पता नाय ना। हमरे कहिया बुकवा लागे, जब होलिया गुजर जाए तब। निभौर काटू, हम तोहरे बुकवा के बात नाय करत हई, हमरे बुकवा कब लागे? जब तय लगउबे तब लागे, और कब लागे? अबहीं हमरे बुकवे लागते आपन बुकवा लइके घूमत है मोटकी। तब और का, पहिले बुकवा हमरे लगावा चली के, बहुत वल्ले वल्ले चकल्लस काटत है। हाँ, पहिले हमरे बुकवा लाग जाए, ओकरे बाद तोहरे बुकवा लागे। ए बनवारी भइया, ई कुल तो देख के हम बहुत सही सोची था कि हम बहुत नीक मनई हई कि हमार बियाह गवन नाय भय बा, नाय हमरे जू का इहे आफत ही गुजरत। ए तब अपने ललकी दखिनाही से जाए के बुकवा लगवाई लो मोटका, हमहिन तोहरे बुकवा लगाउब। हाँ, काहे से ललकी दखिनाही तहार गुलाम हई ना, हमरे बुकवा लगवइहें। अपना बैठ के चकल्लस काटा, हो देखा ले, हमरे बुकवा लगावे वाला केउ नाई ना। चल के चुपाई मार के हमरे शांति से बुकवा लगाए दब, अगर अच्छाई चाहत हो। देखत है भइया बाबू हरे, मोटकी कस दह पेलई करती बा। भला मनसेधुओ कहूँ बुकवा लगावत है मेहरारू के, हमरे घरे तो उल्टी गंगा बहती हैं। अरियन का ताकि के बरबरात हया, एह मुनिया ताका, हम हियाँ खड़ी हई, वहरियन नाय। आवा, बैठा महारानी, तोहरे बुकवा न लगाउब तो भला हम जिए कैसे पाउब? हाँ बनवारी भइया, बहुत सही करत हया। जब ओखली में मूड़ डारिन दे हया, तो पहरुआ न गिना, जतना परे गमागम परे द्या। हमरे बुकवा लगउबू कि हम तोहरे मोटका? तोहिन लगाई देबा तो कट जाबा का? और क्यों मर्दे अपने मेहरारू के बुकवा लगावत हैं? ये सब बैठे बैठे देखत हया, सब भित्तरहिन भित्तर मेहरारून के बुकवा तेल लगाई के पेटेंट होई गए हैं। सोई के उठी हई तब से चोंच रंगत हई बैठ के, अब आ हई हमसे बुकवा लगवावे। एक शर्त पे मोटको बुकवा लगाऊ। अब कौन शर्त? तोहरे लगावत हई तो तू चुन के हमरे लगाऊ। हाँ ठीक बा, पहले लगावा तो। और एक चीज हमरे लगाई दिहू मोटको। ऊ का? काजर लगाई दिहू हमरे काजर। नौ अखिया बहुत कीचड़ छाटत हई। ये तो होली में लगाई जात है काजर। का हुए, दिवाली हुए? अरे हमार मतलब दिवालिया में लगाई जात है काजर, होली में नाय। हाँ, ठीक बा, लगाई देबे, लेकिन जोर लगाई के मीजा गोड़वा हमार बहुत फाटत बाटे। एका भुकउआ सारे देखते हमरे घिन लागत बा, गुह यस देखात बा, का एका मीजी हम। अच्छा चला जल्दी जल्दी हाथ लगावा, करिया रे मीजा। हाँ, छछंद ना करा मेहररुअन की ना। जितना हमरे जांगर बा त लगा के तो मीजत हई मोटकउ, तार हाथी अस गोड़ बाटे, वमा नाय बेधत बा त हमार कौन गलती बा? हाँ? मैं थोड़ा मालूम बा कि तोहरे जंगरे नाय लागत बा। गिजिर इसार करत बाटे, मेहनत हम करत हई इतना, ओकरे ऊपर से मोटको बतावत है ज्ञान हमका। ओ रड़ुआ रहे जनम भर मगर मोट मेहरारू ना मिले, मेहरारू ना मिले, मेहरारू ना मिले। रड़ुआ रहे जनम भर मगर मोट मेहरारू ना मिले। ए दहिजरो के पूत, हमार हाथी अस गोड़ा बनल ला, ला बुकवा के मिजाई तू पहिले ले ला हमसे। ए, छोड़ दे मोटकी, छोड़ दे रे मोटकी, हमका ना मार, ना मार मोटकी। अरे तोरे बुकउओ तो मीजत हई रे, तब काहे मारत है आज होली के दिना? अरे काहे मोटकी पगलाई गए?